हाय रे दादा, हाय रे दादा, बहुत ठंड लागत है, बहुत ठंड लागत है रे दादा, बहुत ठंड लागत है बाप, कितना ठंड लागत है आज, तबीयत ठीक नहीं है। ओ मोटका, मोटका। आज सुबेरे से उठ्यो नाई है, और जगाएन तो उठबो किहो, तो मंजन कई के फिर लेट गयो। काहे, तबीयत नाई ठीक है? का होइगा आखिर मा? अरे हमरे जाड़ बहुत लागत है मोटका, जाड़ बहुत लागत है, अब मूड़ बहुत पिरात है, अब बुखारो चढ़ा है जनो। आज हमार तबीयत नीक नाई लागत है सुबेरन से। अब चाय वाय हमें कुछ करात नाई है, चाय वाय का पी, हमरे नाई भूख प्यास कुछ नाई लागत है। और लाओ कुछ ओढ़ना हो तो कितो ओढ़ाई दो, अब कितो जौन है कितो ले चलो कहूँ कोई के यहाँ देखाओ हमें। और जौन है तबीयत ठीक नाई है आज हमार, कुछ हमार दिमाग नाई काम करत है। हे भगवान, का होइगा इनका? कलिहा अभी नीके नीक रहे, और आज इतना तेज इनके बुखार चढ़ा है, कांपत हैं बिल्कुल। बताई तो भैया, चाय लेके आएन है, नाई मन होत है इनके पिए के। यहाँ कही थे तनी सा चायवा पी लियो, कहत हम कुछ पीबे ना, हमरे बहुत तेज बुखार चढ़ा। बताओ हम का करी? कोई बलाई लेके जाई अस्पताल, नहीं तो बहुत तेज बुखार चढ़ जाई, दिमाग के उमाग के कहूँ। अब का करी हम, केहका बलाई? ललका दखिनहा जो बलाई थे, तो मेहरारू जात का कैले हैं, उठाए के लेके जाहू लायक नाय। अब लाओ कलुआ कहिया बलाई और जाए बलाए लावे अपने बप्पा कहिया। ए कलुआ, जा अपने बप्पा के तनी बलाए लाओ भैया, तबीयत नाई ठीक है बड़का दादा तोरे। का होइगा बड़की अम्मा, का बात? अरे बड़का बप्पा के यहाँ का होइगा, लेटे काहे हैं? काहे बलावत हो, का होइगा? ओ भैया, तुसे का बताई हम, आज सुबेरे से ना ऐसे लेटे हैं, ना चाय पीन ही, ना कुछ तनको खाइन पीन, ना रतियो में यहाँ ना कुछ खाना वाना खाइन भैया। और बुखार बहुत तेज चढ़ते जात है। जाओ तनी अपने बप्पा के यहाँ भेज दो भैया, लेके जाई अस्पतलिया, नहीं बहुत तेज बुखार चढ़ जाई भैया, तब हम का करबे? ऐसा है बड़की अम्मा, हमें तो लागत है कि बड़के बप्पा कहूँ नंघन उंघन पाए गए। ये देखत है नहीं, सीधे देखत है, एकदम आँखी से नहीं देखत है, जैसे बटन देखत है, बटन से सीधे सीधे देखत है। नीचे देखे तो भला देखे कि कहूँ ढरकौना नंघन तो नहीं पड़ा है। अरे कहूँ ढरकौना नांगे, हमें लागत है आज बुध है, कलिहा मंगल रहा, अब कलिहा ये नांगे हैं और ढरकौना जैसे नांगे तैसे आज इनका तबीयत होइगा खराब। तो इनका हम तो कहे थे कि डॉक्टर के पास न ले जाओ, इनका बाबा के ले जाओ जो झाड़त फूकत हैं। ए भैया, कलुआ रे, अरे ओ कलुआ, तई चला जा अपने बप्पा के यहाँ पठाई दे, तई सुखिया भैया के पठाई दे, जा, जा जल्दी पठाई दे, और तई हमें ले चले अस्पताल, तई दिखाई दे, दवाई ववाई ले आए भैया, बहुत तेज हमार तबीयत खराब है आज, तई चला जा जल्दी से पूत हमार, जा, तई जल्दी चला जा। हाय रे दादा, कितना तेज बुखार होन जात है। अरे भैया, चले जाओ, बुलाए ला अपने बप्पा के यहाँ। मजबूरी है भैया, नहीं तो हम अकेले लेके चली जाइत, हम लेके जाए ना पइबे इनका अकेले। यही मारे कही थे भैया, जाओ अपने बप्पा के बुलाए ला तनी, जल्दी बुलाए ला भैया, बहुत तेज बुखार होन जात है भैया। ठीक है बड़की अम्मा, हम जाई थे और तुरंते जौन है बप्पा के यहाँ बुलाए लाई थे, तुरंते आई थे, ज्यादा देर न लगेबे, परेशान न हो। आज जिज्जी हमरे उधर आयो नाय घूमे घामे। इनका का होइगा बड़कऊ कहिया, ई लेटे काहे हैं? ई जिज्जी इनका का होइगा बड़कऊ कहिया, अभी तो सुकलिया नीक ही नीक रहे, अब आज का होइगा? ओ बहिनी, हमार करमवा होए, कलिहा नीक ही नीक रहा, अब आज खराब होइगा। का करी, आज मारे बुखार के इनके सुबेरे से खूब तेज बुखार चढ़ा है, और चढ़ते जात है बुखार। चाय लेके आए ना बनाए, चाय नाई पीन ही, और ना कुछ खाइन पीन। चुप्पे ओढ़ के लेट गयो, कहलते हैं, कहते बहुत पिरात है हमार गोड़ हाथ सब, दर्द के मारे रहा नहीं जात है अब हमसे। आखिर ई का होइगा जिज्जी, अचानक ये मेरे का इतना तबीयत खराब होइगा बड़कऊ के? बहिनी, दुख आवत देर लागत है, दुख और मुसीबत बताए के नाय आवत है, अचानक आई जात है। का करी बहिनी, अब इनका अस्पताल पहुँचावे के है। अब कलुआ से कहन है बहिनी कि जाओ अपने बप्पा के बुलाए लाओ, और गवा है बुलावे, और तुहू से मदद करो हमार कि इनका हाली दे अस्पताल पहुँचाए दीन जाए। ठीक है जिज्जी, जौन हमरे लायक होई तौन हम करबे, हम घरे न जाबे अब। ठीक है जिज्जी, कौन में लेके चलो, चलो हमहू चलित है। तनी सा रुकी रहा बहिनी, सुखिया आए जाए, बस चल दीन जाए। अरे भौजी, का होइगा इनका, बड़कऊ के यहाँ का होइगा? कलुआ गवा हमसे कहे लाग कि जौन है बड़की अम्मा बलाइन ही तुका, और उनका तबीयत बहुत खराब है बड़के बप्पा के, तो हम दौड़ते आएन है। बताओ का बात है, का होइगा इनका? अबहीं काल हमरे सथवे रहे, बतुआत रहे संझा के यहाँ। अरे भैया का बताई, आज सुबेरन से ना तबीयत खराब है इनके। अब का करी, हम अकेले कवन मेर लइके जाई अस्पताल? यही मारे तुम्हें बलायन है कि चलो आपन सथवा रहिहो, लइ चलिहो तुम तो ठीक रही, ना हम अकेले कहाँ लइ जाए पइबे अस्पताल। अब वही मारे वोका भेजेन ना लड़कवा कइहाँ, कलुआ कइहाँ, कि जल्दी आइ जइहो तो लइके चला जाए अस्पतलिया, देखाइ दीन जाए, बहुत तेज इनके बुखार चढ़ा है। का करी भैया, चलो इनका जल्दी से लइके अस्पताल। भौजी, हम ले चले के तो तैयार हन, लेकिन अब यही है कि हम कौन मेर लेके चली? हमरे पास ना मोटरसाइकिल है और ना साइकिलिया है, कौने साधन से इनका लेके जावा जाए, बताओ? अब ये मेर हमार गाँव है कि हमरे गाँव में कोनो साधन ही नहीं है, कौन मेर लेके चली? जब सोचो भैया, तैसे इनका कौनो मेर के पहुँचाओ अस्पताल, का बताई हम। रुको, हम बताइत है। चलो भैया, कुछु नाहीं मिलत है साधन वाधन, तो ऐसे खटिवे उठाओ, हमहू से मदद करीत है, और चलो कौनो मेर जल्दी से पहुँचावा जाए अस्पताल। हाँ भौजी, ई ठीक बतायो। दुइ जनी वहाँ खड़ी ही ललका दखिनहा, और एक हम होइ जाई, एक तू, चारों पावा पे यहाँ चारों जने कांध आपन लगाए दीन जाए, बस इनका अस्पताल पहुँचाए दीन जाए। अरे दादा रे, बहुत नीक काम किहो मोटका। वाह भाई वाह, जीते जी मार डारो हम्मे आज। चारों जने कांध लगाई दिहो, यही एक बाकी रह गा रहा दादा। और कौनो साधन तुका नाहीं मिला कि कौनो गाँव में यहाँ हेर लेवा, कि कौनो साधन हेर लियो, पहाड़ आपन बैठाए उठाए लियो, लेके लिहे चली। चारों जने खटिया वही उठाए लिहो, जौने लेटे रहन। अब चारों जने कांधे धइ के लिहे चलत हो। चलो ठीक है, मर्जी हो जस करो, जस तुका नीक लागत है सबका तस करत हो और का। तुम्हें जल्दी पहुँचावे अस्पताल जरूरी है कि साधन हेरी हम? जब तक हम साधन हेरीत, तब तक तो तुम्हें खूब तेज बुखार चढ़ जात। अब हम यही मेर के सोचेन कि लाओ जल्दी पहुँचाए दीन जाए चारों जने लपटियाई के खटिया सुधा। और जल्दी पहुँच जाओ तो जल्दी इलाज होए लागी, तहार दवाई शुरू होइ जाई। अरे बड़की अम्मा, आई बड़के बप्पा तो अबहीं नीके नीक रहे, तू कहत रही कि अस्पताल ले जाबे। आई कहाँ चार कान लगाए चारों जने लिहा जात हो? हमें तो शक होते मर गया कि हाँ जिंदा। आई गयो तू भैया, यही सब शोभा देत है तो का बोलब? हाय दादा, मरी कटऊ नहीं कहे। ई सब नाई बोला जात है बड़के बप्पा कइहाँ। तोरे अकिल नाई है तनको। आज सुखिया का समझाए लो, यही में न बोले जबान। भाग रे भाग कलुआ, जा घरे जा भाग। हियाँ का करे आया तू? अस्पताल तक जइहे का? जा घरे जा। ई सब का बोलत है बड़के बप्पा के यहाँ? जाइत है बप्पा, जाइत है, लेकिन अस्पतलिया में यहाँ जब डॉक्टरवा सुईवा लगावत है, तो हमरे तो भैया बहुत डर लागत है। अब आज बड़के बप्पा के चुतरे में यहाँ कम से कम जौन है 8-10 सुई कोची हैं। हमार चुतरे में यहाँ इनके कोचत, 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 और एकदम से आटा के चलनी बनाए दे हैं चुतरवा इनके। हमें तो लागत है। कलुआ रे, अठे से भाग रे, भाग। मरी खाई ले, तू यही सब जबान आयो है बोले? बताओ हाल, उनके तबीयत खराब है और यही मेर जबान बोलत हो तू, तुम्हें और नीक लागत है। सुखिया का डांट दे भैया, जाई अपने घरे हुआ। अरे भौजी, हम कहित तो है, डांटित तो है सारे कइहाँ, लेकिन कहाँ भागत है? अब हम कितो कंधवा हटाई ली तो बस सब खड़बड़ाए जाई, गिर परिहैं। तीन जनी कहाँ रोके रही हो? तो यही मारे हम खटिवा छोड़ित नाई है। जा रे, भाग यहाँ से, भाग। कलुआ, हे कलुआ, का कहत है, हम सुनित सब हन। तबियतवा हमार खराब भा है, कनवा हमार नाई खराब भा है, कनवा हमार वैसे है, तोहार एक एक बात हम सुनित है सरपुत। हम ठीक होइके अइबे, तब तोहरे चुतरवा में यहाँ हम 10-15 सुई कोच के तोहार चुतरवा हम चलनी करब सरपुत। तू कौने चक्कर में हो? आज हम बीमार हन तभी हमें बोलत हो सरपुत। कोई बात नहीं, लौट के आवे दो हमें। तो भैया बहनों, मैं कलुआ बोल रहा हूँ। आज का वीडियो यहीं पे समाप्त किया जाता है। और आज का वीडियो ये आप सभी लोगों को कैसा लगा, इसके बारे में कमेंट में नीचे ज़रूर लिखिएगा। और आज का वीडियो अगर आप लोगों को पसंद आया हो तो वीडियो को लाइक कीजिए और चैनल को सब्सक्राइब कीजिए। हमारा नया चैनल है, कृपया सपोर्ट कीजिए और हमारे चैनल को भी आगे बढ़ाइए। बस आज का वीडियो यहीं समाप्त करते हैं, मिलेंगे अगले वीडियो में। तब तक के लिए आप सभी भैया बहनों को नमस्ते, नमस्ते, नमस्ते।